तो पार्टनर। हाँ, पार्टनर। वही भंडारा, हाँ। मुँह के लाग गा खाना। अब वाके बाद कोनो नीक चीज मिला ना है। अच्छा। हाँ। तो कुछ जुगाड़ ना लगाए पाई हो का पार्टनर? जवन बताऊ तवन जुगाड़ हो जे, जुगाड़े क कवन बात लागी? आज हम सब बैठा हैं बहुत बड़ा जंगल जे में, है ना? हाँ। तो चलो कोनो कहीं ना हुए छड़ दियो। मान लो जंगल के राजा हवा। हाँ, राजा यहाँ, राजा ही समझबे करो। और का? हियाँ पर यहाँ चार पाँच गाँव में यहाँ मनई हमार नाम सुन ले मूत दियत है। नमवा सुने? हाँ, नमवा सुने। तो यार, तोहरे सफा पार्टनर रहिते तो हमरो नमवा तो उतरे होए। तो बताते तो भैया है तोहरा। अच्छा। यार, लेकिन यार, 4-5 महीना होइ गया यार, मुँहे कुछ नीक चीज लाग ना आई है। मनई पादी माफ है नमवा सुन के। हाँ यार, पादी तो दिया तेरे मूता तो है, अब देखेन वही दिना हम को निकरेन बुढ़ौना क्या कहत है नी? हाँ। छल छल, छल छल मूत दी, 36 का 35, 38 लीटर मूत दिया। अरे यार। ए, ना हुए तो चढ़ावा ही बेच दी जाए, चलो। ना हुए तो काम करो पार्टनर, सफेद पेड़ लाग है। हाँ। और ले आई गहकी ने हो, यहाँ ब्याज डारो। चलो, कई दियो फरार एक ठौरे, और का बताई। बहुत दिन भा है, कहूँ जुगाड़ लाग ना यार, लेकिन आज अगर जुगाड़ ना लाग पार्टनर, तो हम चोरी दियो छोड़। ना, जब तू चोरी छोड़ के आओ, तो जान लो दुनिया एकदम भस्म होई जे। ए, पार्टनर जानत ना हो। तुहरे सुन लियो, तो तू चोरी ना करतो पार्टनर, हाँ। तो अब पुलिस के रोजी रोटी न चलता है। पार्टनर, वो तो भैया है। वाकई कार बाजार वहाँ है। लेकिन एक चीज हम आज तक का रिकॉर्ड है। हाँ। आज तक का जहाँ चोरी करेन, तहाँ मारेन गए, आज तक कहूँ माल हाथे लाग ना आई। कब्भौ ना आइला? हाँ, कब्भौ ना आइला। अरे तो पार्टनर, तोरे सथवा तो हमहू रहित है। वहाँ तो जनता है हमारे। लेकिन जब जूते जूता परई लागत है, तब बहुत तकलीफ होत ही। तो मलवा तो काटत है। तो मलवा तो कहूँ कब्भौ मिलत है। वह अब यहाँ नहीं कहूँ, यहाँ पर भंडारा देखी था, ऐसा मुँह के लाग ना है कुछ दिन से नीक खाना। हाँ। एक काम करो, हाँ। आज चलो कोई का लूट लेई। आज चलो जो दूसरा गाड़ी है, सड़की से नहीं। नाही पार्टनर, हाँ। ये पहिल चक्कर नहीं यार, पार्टनर हो। पार्टनर तू यार बात नहीं मानत हो। दूसरा नहीं करे। ये पहिला नहीं कराए। हाँ। इनके ऊपर कूद परो हऊ हाई का। चलो और नोच लियो। पार्टनर हुआ, तुम्हारे बात मान ली थे पहले। और ठीक से लूट लियो। हाँ, पहले देखो। मरबई करे पहले, मारियो, हाँ। लेकिन बढ़िया मनई देख के, हाँ, हाँ। लूटो, कुछ छोड़े ना। कुछ ना छोड़े। गाड़ी, घोड़ा, मोबाइल, मोबाइल, अड्डी, चड्डी, वो ये सब, तीसरा जवन मिला है, हाँ, सब वो सब छोड़ लियो रे, ना हुए तो लेके 10-5 गरीबी में दान नहीं दे दिया जी। तो भला सुनो, जवन पार्टनर है चोरिया कीन जी, तो हरियन दान पुण्य में चला जे कपड़वा। मोबाइलिया और गड़िया हाथे आए हुए अपन। भगवान जाना था, सबका किस्मत भगवान ही लिखे। वह है, ये है। तो चलो देखा जाते, वह पर्दी पर आओ। वहरियान? हाँ। सुन लो, छोड़े ना। हाँ, हाँ। हम जैसे ही तू कूदिहो, तैसे हमहू आई जा। हाँ, हम आरब तो हम जोर से भाग। चलो फिर पार्टनर। चलो, चलिए देखा जाए। चलो पार्टनर। इंस्पेक्टर। हाँ साहब। डमरूपुर जौन जंगल आई है। जंगलवा जौन है? हाँ। हाँ, हाँ, हाँ। वहाँ चोरी बहुत होती, कंप्लेन बहुत आवत है। कहाँ चोर आई गए? अब जैसे वास्तव हम गश्त पर गए कई दिन, हाँ, हाँ। लेकिन वर्दी में रहना, सादी वर्दी में चलो सिविल ड्रेस में। सिविल में तो चला जाए। ई नहीं होए कि हम ही तो इनका लूट लें सारे। नहीं, आज उनका पकड़ा जी। अपने इसी दुइन चोर हैं, दुइन हैं? के पता लागत है। हाँ। और चलो सिविल ड्रेस में चलो, वर्दी ना पहनो। वर्दी ना पहना जाए? हाँ, तब भाई पकड़ मिले। तो बिना वर्दी जाओ, देखो, हम ही तो इन्हें लूट लेता हूँ। नहीं, धरे रहा, पूरा सब व्यवस्था जो तो ऐसा है, अपन बंदूकिया धरे रहे हो? हाँ, सब बंदूक, बंदूक व्यवस्था। जैसे जंगल बहुत तगड़ा है, बहुत घना। बंदूक न लियो। हाँ। सुमाटा लियो, जौन जो तो पिठासा नरम कर तो वही वाला पुरनका दियो, हाँ, आन मिलो सजना वाला। हाँ, वही। तेल वोल लगाए भी कुत्ते आ रहे हो। धरा रहा है, सुमाटा वही दियो। दो सुमाटा लिहो। हाँ, मजबूती साथे। दो लियो, चाहे हम गाड़ी चलाइबे। हाँ। वरना पीछे रहो, सुमाटा ही जूते मारियो। जूते तड़ाके मारा जाई। ठीक है, तो चलो। लेकिन अंदाजा नहीं हो ना, पे कूद के लूट लिया हमें तो इनके। पहले चलो गाड़ी लेके आओ, चलो, चलो, गाड़ी ले ली। हाँ, गाड़ी उठाओ। हाँ पार्टनर। यही जंगल बढ़िया है। चलो यही में और यही में आए पार्टनर। हाँ। ये चड्ढवा कहाँ से आया हुआ? अरे यार, ये का नहीं जाने, वो हाँ। मोर दादा रामायण गयन एक ठो फूटा के भाई लकाई में हम लुक के लिहन जो। मार दियो बाजी। ना, या बुसटिया नहीं के। भाई ब्रांड वाला लेकिन ले आयो। अमीर रहा। हाँ। अब तुहूँ के लाई चली, तुहूँ के बतायो, यही सब मौका पे पार्टनर यार, तू यार अकेले, अकेले सब कुछ चले जात हो यार। अब तुहूँ के लाई चलो, चलो, लेकिन अब लुकावा जाए, अरे, तो आज लुकायो, सुन लियो। हाँ। अच्छा, कूद पर तुरंत ऊपर आए। अरे, उनका जवन, जवन थापड़ मारब जो होता है ना, और कौनो को अंदर देखे रहो कहीं। पार्टनर, हाँ पार्टनर। जानो कोई आवत है, गाड़ी का आवाज सुनो। हाँ, तो देखे रहो, रुके रहो भाई। हाँ। वाह, वाह, बगिया तुरंत है, सुनो। ऐसे बात इंस्पेक्टर साहब, हम तो घबरायो। हमारे ऊपर जंगल बहुत दिक्कत है। बहुत घना जंगल है। जानो तेलवा खत्म कर दिया। हाँ? तेल तेलवा नहीं डरा रहे हो? तेल खत्म। अरे यार, तो वैसे लूट परी है। हाँ भैया। कहाँ है हो? कहाँ मतलब? हैं? कहाँ? हमें नहीं पहचाने हो? हाँ, हाँ। ओके। बहुत बड़ा चोर है। हमरे नाम से मने मूत दिया था, तू दोनों जने पूछा था क्या हुआ? ए साहब, मूते तो ना है? यही चोरवा हुआ मिली। अरे यार, यही तो गाड़ी बैठो, गाड़ी बैठो, खड़े ना हुए, खड़े ना हुए। काहे बैठी, पहले ये बताओ। गाड़ी? पार्टनर, हाँ। पार्टनर, अरे, अरे, ये क्या हुआ? अरे, यही चोरवा है। बदतमीजी, बदतमीजी। अरे, मारो कमर पर, ए। पार्टनर, मोबाइल छोड़ो। पार्टनर, छोड़ो, मोबाइल दे, मोबाइल दे। मोबाइल लियो। मोबाइल दे। अरे, रुका, पहले दरोगा बकचोदी। दरोगा से लाइन से खड़े होते बताई। पहचानो नहीं का? आईडी कार्ड निकाल के इनका दिखाओ। पार्टनर? आईडी कार्ड निकालो। अरे वाह, देखो वाह। आईडी कार्ड निकालो, नहीं दिया इसको, ये अरे साहब, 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 बहुत बड़ी, साहब, सुना जाए। अरे जान नहीं पाने से करो, बात करत हैं। लाइन से खड़े हो पहले। तेल लगाया तो एक काम करो, इनका वाला। तोहरे दू जन के उ चक्कर में आज शादी वादी नहीं करे के पड़ा। ए साहब, अरे जाला नहीं साहब, कौओ चिरई उपास करते हैं, हम जाने नहीं, ये चक्कर माफ कर दो। ये चक्कर माफ कर दो साहब। साहब, ये चक्कर माफ कर दो, ये चक्कर माफ कर दो। ये चक्कर माफ कर दियो बस। चक्कर खाली माफ कर दियो बस। अच्छा, रुको। माफ करो। अब जौन करत हो साहब, कह दियो। अरे पागल। 3 दिन से सब भटकत है। ये तोरे चक्कर में पेट्रोल वाले पर गाड़ी में ये ससुराल तोहरन सबके चक्कर में ना आएगे मेहरारू लावे। आज 4-5 दिन होएगा। साहब, हम ही ले आए, इनके मेहरुआ रहा जो हम जाए चले साहब। हमें तू मेहरारू लावे। साहब, सुनो, वो नहीं, नहीं लू, हमका जाए दो, ये दूसर देखिए, अब ऐसी गलती ना होई अच्छा, दोबारा। रुको, भाई, देखी तो, लेकिन जेल तो चले पड़े, चाहे दो। और जौन पुलिस है मेरे साथ है, बहुत कड़क है। ये माने ना, यही जाओ, चिरौरी मिनती करो। गोड़ हाथ पकड़ी। हाँ, जाओ, देखो, ये माने साहब, ना। साहब, हाँ। दोनों में खर्चा से पानी ले लियो, अपनी में छोड़ दो, जाए दो, गलती हो गई। का लागत है, पैसा ली था? बैगन। बैठी बैठो गाड़ी पे, यहाँ पता नहीं कौन सरकार है, ऐसा है। बैठा जाओ। गांड तोड़ का बसेठा बनाए दिन जाए, बैठो। क्या चलाई बा? बैठो, बैठो, स्टार्ट करो। इनका पीछे कर लियो। इनका? अब यही तेल लगाए के हम काम पे होई कसी थे। चलो, बैठो। बहुत माल पेले हो। ओए, आगे घुसो। हट। पटक के मारो, यही जुड़ता अब। पार्टनर, मारो पटना। पार्टनर। हाँ, पार्टनर। ये तो 2 महीना में माइन होलिया बदल दिहिन। अरे यार, 2 महीना में मारिन चरसा उसियट लीन, का दो कनपटा वाका मारे ना, 2 महीना मार करने जाती सब बाबा कहन कि रहाई दियो, रहाई दियो, लेकिन तू नाई मान्यो। हम का कहन ना, 2 नंबर गाड़ी वाले, तोहिन तब कहो पहले नंबर वाले लूटा। अरे यहाँ लूट टंगरिया अंगरिया तोड़ दिहिन है अंदर। अब की तू ना बतायो कि हम बतइबे क्या का लूटे, कहने क्या का नाई। अरे यार, इतना मारिन चली ना जाते, चलो, आज फिर कहीं रोटी, आज तुहार पूरा दिमाग रहे। हाँ, आज दिमाग हमरे रहे, चलो, चलो। आज देखा जाए, कोई अतरा मारा जो मिल गया, तो कुल वका निकाल लिया भाई। हाँ। चलो, देखी क्या हुआ है। हमार तो एक जाओ दहिना गोड़ा भी तोड़ दिहिन। अरे, हमें लागत है, हल्दी दूध पिए पहले कुल लागत है। अरे, पार्टनर, माल मुद्रा मिले है। महीना में यहाँ सब करम होइगा है, जान लो। 2 महीना में 200 करम भा है। हाँ। बहुत मारिन ही। हाँ। अब की तू बताओ, हम तोहरे सलाहे काम करबा। अब की जा चल रहे, तेही लूटा जाए, दुई मनई रहत तो मारत बहुत है। मार मुद्रा देख के फिर हाँ, हाँ, तब भाई लूटा जे। तो चलो फिर देखी। चलो देखा जाए, कौनो मिल जाए चलो, तो। अभी एक गोड़ वो नहीं काम करत है, कौनो मेर यक्कई मनई की अच्छी हो तो सही रहे। ठीक है, चलो। चली, 6 महीना बाद छुट्टी पाएन है ड्यूटी से। खेत पात देख आई, बगिया उगिया देख आई। देखी, सब बतावत हैं, बहुत चुअर रहे लगे गाँव में यहाँ। चले, देख आई बगिया उगिया। हाँ। 6 महीना बाद आए हैं। ए, क्या? अब मैं नहीं पहचानत हो? तो इनका पहचान गिरी हम निकाले देते। मने आर्मी चीफ पर हाथ उठाई हो? रुका रहा, तुका पटकी नहीं। ना मनबे, हम पटकी। ये तो आर्मी चीफ का मने करी हो? यह करे है, ट्रेनिंग दी है। पटक मारो, पटक दे, हाथ डाल, जेब में, जेब में पटक। अबे हमें जान बनाई हो। जरा से निकाल। रुको, मोबाइल निकाली, देखी। अरे, अरे, आर्मी ऑफिसर वो भागा। आर्मी चीफ को करी हो। इधर आओ, इधर। अरे साहब, साहब, बहुत बड़ी गलती हो गई। इनके बहुत कंप्लेन आई है, एक बार हमारी ड्यूटी इधर लाग है। ज्यादा नहीं। ये एक बार ड्यूटी लगा, उठाओ दो जने। साहब, बहुत बड़ी ज्यादा गलती हो गई, छोड़ दियो, अब दोबारा चोरी ना करबे साहब। साहब, इनके बहुत कंप्लेन है, एक बार इधर ड्यूटी लगवाए। माटी वाटी तो नहीं लागी, देखो, कपड़ा उपड़ा सब तो साहब। दफलाओ ना अब। साहब। इनका जेल ले चल बे, चलो। साहब, कुल लाई दे के छोड़ दियो। लाई दे के ना, चलो, खड़क सिंह ले आए, खड़क सिंह दरोगा। हाँ? पार्टनर, अब चला ही टाइम पर जाना। आज पार्टनर जानो, समय वही खराब ही। हाँ, समय वही खराब ही। चलो, दू जने खड़क सिंह के लगे, दरोगा खड़क सिंह के लगे, जिनके देखे। तब फंसे मालो, आगे ना, अब आगे। हाँ, पार्टनर। दुई चोरी कीनी गा। सफल ना आई। कुछ हाथ ना आवा, माई के दोनों हाथवा गड़वा तोड़ दीनी गा। यार बताओ, एक साल बाद छूट के आवा 12 महीना बाद आवा गा। वह है। हम लोग चोरी छोड़ दिया जाए। नाही पार्टनर, चोरी न छोड़बा, एक जन का लूट लो, बड़ा हाथ मार दो, वही बाद में बिजनेस आपन कर लेंगे दोनों जने। हाँ। हाँ। तब तो कौनो जुगाड़ बताऊ। जुगाड़ हम जानी, या काम करो पार्टनर। हाँ। हम कहता सड़क न लूटो। अब सड़क न लूटा जाए, जंगल लूटा जाए, जब सड़की मारत बहुत है। मारत बहुत है और कोई न कोई अफसर मिल जात है। हाँ, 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 हाँ। सुनाओ। एक जने बवाली सिया था, उन्हीं कई बगिया हुआ है। अच्छा। और वो यही बगिया में देखे हैं, वो चुआवा तो बहुत है। अच्छा जी। वो जाता हम बिया अपने लगे पैसा हमेशा धरे रहा। मलवा रखत हो वही मा। अरे कणवड़, दो कणवड़ के माल रखत है। एक काम करो। हाँ। उन्हीं से अटका लियो लूट। हाँ। बस काम हमारा सबके ठिकाई। हाँ, ठिकाई गए, चलो ठीक है। चलो। वही दिन से चोरी बंद। वही दिन से चोरी बंद। सुन लियो पार्टनर। हाँ। पूरा होशियारी साथ रहो, कोनो काम गड़बड़ हुआ ही ना। हाँ, कि बचाई लियो, कि भाग ली। पेड़ नीचे वही पहुरा था, काहे कि उनके बाबा ऊपर बाबा यही पेड़ नीचे हगत मुतत रहे, तो उनके बाबा ऊपर बाबा बहुत प्रिय रहे। यही तो करिया का यहाँ भी खत्म आए, किल्ली, किल्ली समझाओ। डर लागे लागी, मैं नहीं दिया, कतरा मारे खाए। खत्म है, टेंशन ना ले। यहीं पर चढ़ी, आओ, चलो। जैसे हमें जैसे कूद पर। चलो, कूद पर। उनका सेम नमवा बवाली है। अच्छा। वही गिर पर यहाँ से उंगली ठनका मार जाओ तो। हम पाछा तो धक्का मारी। हाँ, हाँ, चढ़ ले भाई, हम चलो। चढ़ ले, हाँ। चली कमाए तो आज आएगे न है। दो गो रुपयो होई का है, रात हुअन जात ही। चली अपन न बगीवा देख ले यार, राघव है बगिया में सोइबे, काल सुबह जाबे बैंक में जमा करबे रुपया। हाँ, चली तो सोइबे ही है। यही बिरवा के नीचे सोई जाई। और काल जाबे बैंक में तो जमा करबे रुपया, अपन ही धई ले बगली। चुप, हाँ, हियाँ बिछाई, हियाँ पहुँच के सोई जाई, काल सवेरे जाबे। चला, अब हमारा ठिकान है, आए तो गया है करवड़ी मलसिया तो बैठा हन पेड़ पे न कूदे वाले। हाँ, बड़ा सुकून मिला दादा। ओहो। No, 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 no. बीमार बहुत हो गए। The next day. काका, ओ काका, काका। हाँ भैया। जय राम। जय राम भैया, जय राम। आओ काका। बढ़िया। अरे, इन्हें कहाँ दबाए रहे हो? अरे, ये हमें पता ही नहीं कब आया रहा। अरे, हम कार्ड लइके ब्याहे के आयन नहा। अच्छा, कहाँ भैया, हम चिन्हे ना आए। हैं? अरे, तहार दूर के रिश्तेदार होई यहाँ आए भाई। बताओ, अच्छा, अतरे बड़े मनई होई गए कि अपने नाते बात का भुलाई गए। अरे पार्टनर, अरे, घरे टूट गए है, देखो, बचाए ले चलो, नहीं मार डारे बुढ़वा में, अब चोरी हम ना करबै गुरु। हम पार्टनर I गए हैं, तू परेशान ना हो। हाँ, तो बचाए ले चलो। सुन लियो, हम बातिन बात में बतलाई थे, तो हाथ से उनके वो झोरा गायब कर दियो, बड़ा मेहनतिया तो सफल होई जाए। तब काका, हाँ। और तर तबीयत सब ठीक है? अरे घरे जाए के आई हियाँ। अरे हम सोचेन ऐसे जात रहे रस्ता में तो हमें लाग, तो पता लाग कि काका बगीवे में है, तो हम केन काका के यहाँ दे देई। हाँ, चलो ठीक है, और का। और काका? बढ़िया है। तो काका, हाँ भैया। 25 तारीख का है जयराम। ठीक है, और चलिए जयराम। भुलायो ना, हम बहुत मेहनत करके आन है तरा दूर का। ठीक है, हम अइबे जरूर। ठीक है, ठीक। ठीक। ये तो न तो मिलेगा आपके बैंक, अपन वहाँ का ही लई। झोरवा हमार का होइगा, राधा पुटकिया, हमार का होइगा? हाँ, अरे दादा, ओ, हमार झोरियो लइके दादा, नोटो नाई देके, ओ, कार्डो नाई देके, ना गाँव नाम बताएगे दादा, हमार रुपयो चुरा लेगे सब दादा, ओ। अब जाए तो हम रिपोर्ट लिखावे हो, खो। अब जाई तो हम रिपोर्ट लिखाई तब। पार्टनर, ओ पार्टनर, आज मनो पहिल चोरी सफल भई ही। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। सुन लो, ज्यादा हम लेब, हम ही ज्यादा मेहनत किया ना है। अरे पार्टनर, ज्यादा मार हम खाए ना तोहार, वो हमार गटई टूट गए। गटई तो टूट गए, लेकिन तुका बचायन। हाँ, तो इसके बाद में काका से के मीठ मीठ बोलेन, और काका हम कहते हैं, "गेट लेते तो का होता है?" हमारे यहाँ छोटा ककवा मारी जो पुलिस वाले, वाका ना जावे, गोड़ टूट गया है। दे दियो। अच्छा, कुछ बाद में जो आधा आधा बांट दीन जाए दोनों जने। ज्यादा हम लेब भाई, हमका ज्यादा दे कहो। आधा आधा बांट दीन जाए। हम आधा लेब, हम ज्यादा ही लेब भाई। अब हमारे भैया, हम अपना मेहनत के पार्टनर तुका दिमाग को बतायन। साथ हवाई तो चरावे गए हैं। अरे, तुहे भौजी का साड़ी वाड़ी रही, तुहू का रात रात संदासी ने तुहे निहारू ना लड़का। हमका तो ज्यादा लगे, थोड़े कम ले लियो। चलो ठीक है, चलो बात ये मोबाइल लेकिन हमारे हाँ, मोबाइल तो हाँ, चलो, चलो ठीक। चलो, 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 आप तो भाई के घरे बात लिया। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ।